का बताई भइया, दुनिया के विपत हमरे ऊपर आए फाट पड़त है, जिंदगी एकदम तबाह होइ गय। का भय हो कल्लू, का भय? अरे मंगरू काका, आओ बैठो। का हो गए हो कल्लू, आओ ई ऐठी। अरे काका, दिमकवा से पैदल रहे हो, कनो से बहिर होइ गयो। कही थे कि आओ बैठो। अच्छा अच्छा, तो का भय हो कल्लू, बहुत परेशान नजर आवत हवा तू। का बताई मंगरू काका, विपत बहुत भारी है। अरे का भय, बताओ कुछ। तो लियो सुनो, आवत रहन बाजार से लौटा रहन, रास्ता में होइ गई हमारी स्कूटी पंचर। और लइ गए जब खोलवाएन तो ओमन पता लगा ट्यूब ये फाट गए। तो ओमन पैसा लाग ज्यादा, हमरे पास 20 रुपया बचा रहा है, पंचरो के दाम नाहीं रहा। अब बनाए खड़ियाइन, अब हम सोचन अब लइ कैसे जाई। ओकरे बाद सोचन विचारन कुछ समझ में नाहीं आवे, बैठा रहन वहीं। यह परेशानी हुए? अरे तब आगे सुनो, वही मेर एक स्कूटी और खड़ी रही और दुकान वाला चला गया चाय लावे। तौले हमें लाग कि हमरे स्कूटिया हुई बनी ही और ओकर स्कूटिया लेके हम गए भाग। ओकरे बाद जब भाग गए तब वो आए देखिस तो जौने की स्कूटिया रहा वो नंबर उम्बर बताइस और पुलिस कंप्लेन कर दीस। और हम लइके जैसे आगे निकरेन, पुलिस वाला रोक लिहिस हमें। और हमें का पता कि हमारी स्कूटी हुए। और पुलिस वाले हमें पकड़िन, कहिन गाड़ी के कागज दिखाओ, चुराई लाए। हम कहे नाहीं साहब, चुराई तो नाहीं लाए हैं, हमारी स्कूटी हुई। तब फिर का भवा? अरे तब का भवा, जब उन्हें गाड़ी रहा जब तक आए गए, तौले पुलिस वाले हमें दो तीन ठो बजाए दिहिन, कहिन गाड़ी चुराई लावत हो। और दुकानों वाला आए तो कहे नाहीं, चुराई नाहीं लाए है, गाड़ी इनके ही में रहा, लेके दूसरे चलाए। तो हम पुलिस वाले से कहेन साहब, हमें मार नाहीं सकते हो आप। तो कहिन काहे, हम कहेन सिर्फ तहार पकड़े के अधिकार है, मारे नाहीं। तब फिर हम मार के आइस, कहिस बेटा हमें कानून सिखावत हो, अबहीं 18 साल के हो नाहीं, तुम भी गाड़ी नाहीं चला सकते हो, लाइसेंस तहार नाहीं है। तब का भय? अरे काका, तब जौन भय जौन ना पूछो, गाड़ी जौन लेके हम भाग रहे हैं, हम तो सोचन हमरे रहा, उ रहा फुलियना के हमरे। ओकरे बाद जब फुलियना पहुँचिन, तब एकदम आग बबूला होइ गइन। और जौन पुरनकी धार रहा, वह चली गई। कहिन अबहीं घर ही से सरसों आटा पिसान चुरावत रहे, अब तू गड़ियो मोटर चुरावे लागियो। तब तो तहार कुल कहानी खत्म। अरे खत्म कहाँ, अबहीं आगे सुनो। ओकरे बाद तो वैसे कौनो मेर के गयन घरे, तब देखेन बर्थडे रहा फुलियना हिया, और सबका बुलाए खवावे पियावे बढ़िया इज्जत किहिन। और हमें वही सड़की पर कहिन खाए को तो तुहूँ आए जाओ। अब बताओ जे इनके बस आदमी रहा, सबका बुलाए के केक खवाए और हमें कहथिन कि खाए को चला आओ तू, यानी हमार कोनो इज्जते नहीं। तब से हमार मन एकदम होइ गए, टूट गए दिल, मन करत है कहाँ जाए सुसाइड के लिए। लोगवा के बतिया कई देहलु तू सही, देबू तू धोखा हम तो सोचले ना रही, बाकी हमरा के तू त भुला जइबू हो, आँख से आँख अब ना मिला पइबू हो। का भो कल्लू, का भय, बड़ा परेशान नजर आवत हो आज तू हो। अरे बनवारी भैया, कल्लू के तो दुख बहुत गंभीर बाटे। कल्लू हो, चलो तुम्हें कुल्लर वाला पियाई चाय और तहार दिमाग होए फ्रेश और टेंशन ना लियो। का हो मंगरू भैया, का हाल चाल है? और ठीक हो? हाँ भौजी ठीक है, बस अपना ही बताओ। अरे मंगरू ठीक न रही हैं, बहुत मंगरू का हाल चाल पूछत हियो। अरे मंगरू भैया के नौवा सुनते तो एकदम सुलग जात हो तुम। पता नहीं कौन तुम्हें इतना टेंशन मारे जात है। अरे हाल चाल पूछी थे ना, शादी ब्याह हो जाए, लड़के बच्चे वाले हो जाए, वह पूछन हाल चाल। नहीं नहीं पूछो, हम तो केहू बुरा सोचित नहीं है और सही बोले के आदत नहीं है, झूठ कभू बोली नहीं। और पूछो हाल। तो मने तुम्हें का लागत है, हम उनके बहुत बुरा सोचित है? अरे हम तो एका कहन नहीं है। अरे भौजी और बताओ, काहे तोहे सब आपस में लड़े लाग्यो? और बैठो, और घर के हाल चाल सब ठीक ठाक है? हाँ भैया ठीक है। यह सोचत रहेन कि तोहरो शादी ब्याह हो जाए, हमरे घर में मेहरारू पाई जाओ, दो रोटी खवावे, पानी धानी लावे दिए, कहूँ से बहरे साओ। हाँ सही कहियो भौजी, सही कहियो। कल्लुआ, तोका का बे रे? काहे इतना शांत बैठा है आज? अरे कल्लू के दुख हम ना जानो तू, हम ही सब तक रह दियो। चलो हो कल्लू, चलो तुम्हें कुल्लर वाला चाय पियाई और दिमाग है फ्रेश, ओकरे बाद फिर आगे काम के हो। चलो बड़के बप्पा, चलो।